देखत ही बड़की जिज्जी, केतना माटी है गहुआ में। कौन मेरी गहुआ धोवा है, जानी नाई मिलत कि धोवा है। हमें तो लागत है कि गहुआ धोवा नाई है, वैसे खाली फैलावा रहा घामे। सही कहत है दखिनहिया तैं, ई धोवा नाई है गहुआ, वैसे झुरवा के धरा है खाली। तब्बे कहत रही दोनों जनी, जा भौजी लोग गहुआ पछुअर लियो, हमरे झुरवाए धोए कहिया धरे हैं। जानत हियो, एक बाल्टी पानी भरे खातिर करिया जा दुखात है नल से, तो गहूँ धोवे भरे के पानी भरी है दोनों मिली। काहे नल चलावे के रहा? छत पर लाई गई होती, टंकिया में से निकाल लेती, पनिया धोए देती, वहीं फैलाए देती। अरे बड़की जिज्जी, लइटिया नाई वही दिन आए रहा, टंकिया में पनिया नाई रहा, तब्बे तो असकत के मारे दोनों मिली वैसे फैलाए दी रहा, धोई नाई है। अब तो हमरे और रिस लागी गए। 2 घंटा से पछुअरा जात है गोहूँ, अबहीं एक एक कठरा गोहूँ पछुअर पावा गए है। दुई बोरा गोहूँ बाटे, पछुअरत बिचारत 3-4 घंटा लाग जाई, तो कौने जून खाना बनी? हम तो सोचे रहन धोए धाए धरा है, बिचारे खाइए ना है, खाली गर्दा उड़ावे भरे खाए। तो चली तीनों जनी झटकार लिया जाए, हो जाए आधा घंटा में हियाँ। तो देख लियो भैया बहिनी लोग, ई हमरे नंद लोग का काम हुए। गोहूँ धोई नाई है, खाली लई गई है, फैलाए दे रही छत पे, बटुअर लाई है दोनों बहिन। ई जान लियो बड़की जिज्जी, इतना देर तक हम गोहूँ बिचारब तो हम खाना किनारे जाब नाई आज, हमहू नाई खाना पानी किनारे जाबे। गोहूँ बिचारत बिचारत मूड़ पिराए लाग, इतना माटी अकड़ा कुल बाय। अब चली जून भर लागी खाना पानी में बझाई। राय दिया चुपाई मारे रहो, गरज कही तो माई धिया मिलके तीनों जनी बनई है और नाई वैसे सुती है उपास है। जानत रही भतार काटिन, इतना उसियार अकड़ा कुल बाटे गहुआ महिया, तब्बे नाई किनारे आई पछुअरे के। अरे भौजी, गहुआ बिचरबो तीनों जनी आज, खाना पानी नाई बनी? मने गहुआ धोए नाई रहियो, इतना देर लागत है बिचारत, मूड़ पिराए लाग। जाओ खाना पानी बनाई लियो, हमरे खाना नाई बनाए पाई। जानत रही कि हमरन के बिचारे के नाई है, तो चाहे धोई चाहे वैसे फैलाई देई। काव कहत ही भौजी, मने गहुआ धोवा नाई है? धोए होते तो मटिया नाई गल जात, मटिया कहाँ से मिलत है? अरे भौजी लोग धोत फैलाए रहन, बड़ा बड़ा ढेला रहा हुआ नाई गला हुई। काहे बहिनी इतना झूठ बोलती हो? गहुआ दाएं काट के हमरे ही धरे रहन, बड़ा बड़ा ढेला तब नाई रहा, डेहरियम के ढेला छोड़ गए। अरे भौजी नाई ध्यान दियो वो तोहरे, ढेर गोहूँ रहा। चलो ठीक है, धोए रही हूँ, कोनो बात नाई है, लेकिन जाओ खाना दोनों बहिन बनाई लियो। अब भाई हमरन के बहुत देर लागी, पछुआ तौली खोई जाई अनहियार। तो काव काव बनाई भौजी? तोहार माई वहीं बैठी है बाहर में, जा पूछ नाई लिए तू का बनाओ। ये तीनों जनी गोहूँ बिचारत ही तो कुल मुड़वा उठा के धरे आई, कितना टेढ़े बोलत ही। हम जानत रहन गोहुआ नाई धोई तो बिचारत बिचारत मूड़ पिराए लागी सब जनी कहिया, ई कत्ती धोए नाई रहन। देखत ही बड़की जिज्जी, मानक नाई तैयार ही कि गोहुआ धोए नाई है। काव कही ललका, वह बुढ़िया वाला आदतिया परा है, जैसे बुढ़िया नाई कोनो बात मानत ही, वैसे दोनों बहिनिया नाई मानत ही। ललकी दखिनहिया तीनों गोहूँ बिचारत ही, हमार दोनों बिटिया ना जानी कहाँ गई, एक गिलास पानी दे देती तो दवाइया खाई लियत। का करी भैया बहिनी लोग, पुरनिया भये दवाइये सहारा हुई जात है। अब दवाई ना खाई एक जून तो चल नाई पाई, खावा करी था दर दवाई तो चला करी था है। माई, हे माई, सोई गयू? अरे नाही बहिनी, सोए नाई गहन, तनिका गिलास पनिया दे देती तो दवाइया खाई लियत। यह गोरते रहन कि बिटिया हमार दोनों का जानी कहाँ गई, पनिया दे देती गिलासवा तो दवाइया खाई लियत। अरे माई, दवाइया छोड़ो तुम, पहले एका बताओ काव खाना पानी बनी? भौजी लोग तीनों जनी खाना नाई बनाई है आज। काहे नाई खाना बनाई है तीनों जनी? अरे अम्मा कहा थी हमरे तीनों जनी नाई बनाई, जाके बनाई लियो दोनों बहिन। गोहुआ बिचार भई ही तीनों मिली। अरे अम्मा, वही कहाँ बिचार भई, तीनों जनी घुसुर घुसुर लगाए ही वहीं। अरे तो बिचारत ही तो बिचारे दियो बहिनी, जाओ तोहरे ही दोनों जनी बनाई लियो, संझा हुआ है। देखो भैया बहिनी लोग, माई हमरे चाहत ही कि भौजैया ना बनावे खनवा, हमरे ही दोनों जनी बनाई। घरे तो हमरे अपने खनवा बनौते खाते हैं, 4 दिन के आए हैं तो यहूँ चली बनाई। अब का सोचत समझत ही दोनों जनी, जाओ बनाई लियो अजुअरे। अब अनियार हो जाई, लइटियो इटियो ना आई समय से। जाई तो हम आई, लेकिन काव काव बनाई? अरे जाओ देखो जौन दाल सब्जी हुए घर में जौन बनाई लियो। देखो भैया बहिनी लोग, हम अपने बिटिया पतुआ में कौनो फर्क नाई राखी था। पतुआ हमार तीनों गोहूँ बिचारत ही, हम कहन बिटियन से जाओ खाना बनाई लियो समय से तोहरे दोनों जनी। ई नाई कि पतोहिया करत करत मरी जाए, बिटिया बैठी रहे आराम से। जाए बहिनी दवाइया हम अपने उठ के ले आई, दोनों मिली चली गई खाना बनावे, भुलाई गई लागत है, दवाइया लाई नाई ना पनिया दी। हे दीदी, कढ़ियो नोनवा चीखियो है, कैसा है? हाँ बहिनी चीखन है। देखत हूँ दीदी, अम्मो चाहत है कि पतोहिया हमार ना बनावे खनवा, हमार बिटिया बनावे। अरे बहिनी, अब अम्मो नाई चाहत ही कि हमरे सब यहाँ रही, उन्हें पतोहियन के संघरिया बहुत अच्छा लागे लाग। चलो दीदी, अपने घरे भाग के चला जाए। हमरे सब तो चली आई था महीना महीना एक आध दाई कि अम्मा बूढ़ पुरनिया आई, चलो अम्मा के सेवा पानी कई आवा जाए। अब अम्मा अपने पतोहियन के लइके भजत ही। वही दिना हम जान गए रहन माई कहिया, जब लाए रही सड़िया तीनों पतोहियन के अपने देखाई, हमरे के नाई देखाई। सही कहा थी दीदी, अब पूछन माई से कि माई का देखावत रही भौजी लोग का, माई कहती कुछ नाई रहा बहिनी। और चल बहिनी, कोयरा बलाई दिया जाए, तब आवा जाए, खावा पिया जाए हमरे। खाए पी लिया जाए, चला जाए, सूता जाए हमरे दोनों जनी। अइहें सास पतुआ सबे जनी, तब परसिहें खइहें आपन। हाँ दीदी, सही कहा थी, चलो कोयरा बलाई दिया जाए, तब खावा जाए। देखियो बड़की जिज्जी, आज कस मियर मियर के बनाए ही दोनों मिली। अरे ललका जिज्जी, देखत काव हियो, निकारो लाओ, खावा जाए हाली हाली, आ नाई दोनों मिली आई गई हैं, तब छुटन छाटन पइबो। सही कहा थी हो, बनाए ही दोनों मिली, और लाओ खाई लिया जाए हमरे तौरी। अब अइहें माई धिया तीनों जनी, परसिहें खइहें, हमरे तीनों जनी खाई पी लिया जाए, चला जाए सूता जाए। अब बनाए ढई के कहाँ गई? अरे कोयर बाले गई, कोयरवा ओरान रहा, बूढ़ा गोहराई है, कोयरवा बलाई दियो। अरे बड़की जिज्जी, कितना चटक के बनाए ही दोनों मिली, कितना अच्छा लागत है देखो। अब का जानत हूँ, ढंगा तो है ये दोनों बहिनियन के बनावे के, करे नाई चाहत ही खाली। अरे बड़की जिज्जी, ऐसे दाई चली गवा गहरा बजरिया, दोनों बहिनिया उ बनाए रही खिचड़िया, देखे रही खावा गए रहा, कितना चटक मटक रहा। अच्छा बतुआम ना बझाओ ललका दखिनहा, हाली हाली खाओ। और नाई देखत हूँ, हम चूल्हे किनारवा बैठी हूँ सट के एकदम, अब बूढ़ा कहूँ देख ली तो खइहे नाई। खटैया बक्सवा में लुकवा धरा रहा, खटैया कहाँ से पाई गई कढ़िया में छोड़े के? वही छोटके डिब्बो में जो निकारा है दलिया में छोड़े खरती, वह पाई गई हुइहैं। हाली हाली खा बड़की जिज्जी, नहीं तो कोयरा बाल हुआ थी दोनों मिली। अरे ललका जिज्जी, दबा के खाई लियो, जब उन्हें आज पावे ना दोनों मिली भतार काटी, इतना चटक मटक बनाई। अरे दखिनहा, वही खातिर तो चूल्हे किनारा बैठी हैं कि जौन घटी तौन निकाल निकाल खावा करब। अहि रे मरी मैया हे, ताकौ, इनके सब जनी गोहूँ बिचारत रही अबही तक, और यहाँ बैठी खात ही निकारे। अरे भौजी लोग, गोहूँ बिचार भई हो? अरे मरी मैया, आग पहुँच गई। हाँ बहिनी, पछुअर भएन मारे भूख के लाग रहा, दुपहरिया खाए नाई रहन, तो कहन लाओ पहिले खाई लेई तबे कुछ करी। अरे बहिनी, बड़ा नीक बनाए ही तोरे सब कढ़ियावा, इतना अच्छा लागत है हमरन के। भतार काटो लोग, बना बनावा पाई गई, के साई बैठ के खाए लागी। अबही तक इतना गुस्सा से बोलत रही, गोहुआ पछोरत रही तब तीनों जनी। जा बहिनी, अम्मा के बुला लाओ, तोहरे दोनों जनी खाई लियो। अरे भौजी लोग, तोहरे सब खाओ, बची तो हमहू खाई लेबे। अरे बहिनी, ई का हो? ई तो कुल चट कई दिए ना, नहीं तीनों मिली, हमरे काव खावा जाई? चलो दीदी, पानी वानी पी लियो, सूतो चुपाई मार के, काव खाबो अब? बची तीनों मिलिन से तब तो खाबो। आई गई बहिनी, तो थोड़े कढ़िया भात और हमें दे दियो, और खाओ तोहरो दोनों जनी। थोड़े हमहू दे दे बहिनी कढ़िया और। आज एक्को भात और कढ़ी मिल जाई तब्बे कहो। लपटियाई गई हैं तीनों, अब कुल ओरवाए तब्बे छोड़िहैं। अरे जाओ बहिनी, अम्मा बुला लाओ, ये अम्मा खाई लिए, उन्हें जून खाई है अम्मा। बुला लइबे करब, सास पतुआ चारों जनी खाई लियो, हमरे छुट्टी पाई जाई दोनों बहिन। बहिनी थोड़े कढ़िया हमहू दे दियो, बड़ा अच्छा लागत है, ये मना कहा था खावा करे। अरे भौजी लोग, ऐसा ना खाई लियो कि हमरे खत्ती ना बचे। अरे नाही बहिनी, हमरे सब कुल नाही खाब, थोड़ था तोहरन खत्ती तो बचबे करी। आज एक्को दाना छोड़ब नाही तोहरे दोनों जनी खत्ती। वही दिन मछरी बनाए रहन, आई दोनों बहिन खाई ली कुल, वह जूस भर बचा रहा हमरन खत्ती, तो आज हमरे जूसो नाही छोड़ब तोहरन खत्ती। जा दीदी, अम्मा बुलाए लाओ, तै निकार खनवा, जाई अम्मा बुलाए लाई। अब ना मांगे को मिली तो ठीक बाटे, नहीं तो आज हमरन के खाए बदन आई हुई। वही दिना हमरे मछरिया खाई लिए रहन दोनों बहिन कुल, वह बदला तो नहीं लेती नहीं तीनों मिली।